जानता विधायक जी? हाँ, बताओ। हम ये दुइ ठो बनवाए ही शौचालय, यही बा उद्घाटन करेके आपके। जौने हमारे पूरे दुनिया में नाम होइ जाए, विधायक से जवान हाँ ये कराए रहन उद्घाटन। यार, पागल हा तू का? का बा विधायक जी? एकदम पागल हा, हम तोहार हगनी मुतनी का उद्घाटन करे? अरे। सरसइया में कुछ माहू लाग है, जान पर खराब होइ जाए सरसइया। बाबू हो। का भैया? यहरी आवा। हाँ, बोला। जानता है? हाँ। जवन अपन शौचालय बना बाटे ना, वही हम उद्घाटन करावे चाहते, विधायक के बुलाओ। वही संडसवा का? हाँ। अरे का भैया, ई कौनो शुभ काम करते, घर दुआर बनौते, अंदिर मंदिर बनौते, शादी बियाह कौनो हो तो विधायक के बुलौते, वही संडसवा बदे विधायक के बुलावे के रह गए बे। बाबू देखा, हमार शौक बाटे, हम बिना उद्घाटन कराए हम जाब ना, और विधायक के बुलाउब हम। ना, नाही भैया, ऐसा जिन करा। काहे के? अरे तोहर भला भाई विधायक का सोची ही अपना का? कुछ ना, उनका बतौबे नहीं करब, शौचालय के उद्घाटन है ना, उनका फोन लगा के बुलवा देबे, चला आवा। अब जब अइहैं तब ले चलब, उनसे फितवा कटवा लेबे, जानी न पइहैं। आए पर तो पता पाई जइहीं। आए पता पाई जइहीं, दोस्ती का काम आपन तो होइ जाए, उद्घाटन होइ जाए, नाम होइ जाए, पूरा पेपर, मीडिया उडिया कुल आए ना, नाम होइ जाए, विधायक बुला रहे हैं शौचालय उद्घाटन करावे नाही भैया, जिन करा। काहे के? अरे नाही, ऐसे ना करे के चाहे, केहू विधायक का अपमान करे के चाहे, बड़वारे के जिन करा। अपमान ना होए बाबू, तू समझत ना, यह विधायक ही अपन संग मान सम्मान बढ़े, गाँव में नाम होए, इनके घरे विधायक आ रहन, शौचालय के उद्घाटन करे, सोच ले। भैया, जब तू न मनबे, तो जौन तोहार मन होई करा, लेकिन हम तो न कहब। अरे ठीक बाटे बाबू, तू डेरा जिन, तू खाना वाना के प्रबंध करावा। ना भैया, ना भैया, हमरे बस के ना, ना, खाना पीने हमसे कौनो मतलब ना है ने। काहे के? अब तू ओकर बोलावत तू है, खाना हम बनवाउब? चला ठीक, पैसा दे, हम बनवा देबे। कहाँ पैसवा, पैसा नहीं देब। हैं? नहीं, पैसा नहीं देब भैया। जौन पेंशनिया तहार आवत है। अरे पेंशनिया आवत है, हम वही बस तोरे संडसवा के उद्घाटन करबे, देबे पेंशनिया। और का? नाही भैया, हम एका ना देब। अच्छा ठीक बाटे, यह जिंदा हम बुलावत है विधायक, हम देख लेब होटल में। अब भाई तू बुलावा, हम कौनो शामिल ना होब हम। ठीक बा, जाते फोन लगा के बुला दे भाई। बुलावा। एका खाओ तो भर भर कोट डारा, खाए के ना खा दिस। का? जानता हो, हमारे घरे चले आओ, शौचालय के उद्घाटन है। किस भाई ये शौचालय के उद्घाटन करता? सब घरे दुआरे करत हैं, तू शौचालय करता है? हाँ, हम करत है, विधायक के बुलाए बाटी है, खाए पिए कुल व्यवस्था बाटे है, ठीक बा, समय से चली आओ अब भाई। ठीक है, हम चली अब जा। हाँ, जल्दी से आई जाओ, अब सब भीड़ जुटत बाटे घरे हमरे, हाँ। का का बनवाया है? अरे पनीर पूरी सब बाटे, व्यवस्था बढ़िया बाटे है। ठीक है, छेना ओना मिले? हाँ, कुल मिठाई उठाई कुल मिले, उद्घाटन होइ जाए समय से, शायद बाटे 1 घंटा बाद, ठीक बा? अच्छा। हाँ, आओ जल्दी, हाँ? हाँ, हम आए जब तू जा, टेंशन जिन ला। कहो भौजी। का हुआ है? कैसे तू कोयरवा बालर हो, इतने ते फाइचा फाइचा बाल जात है? और का? और का, सहूर है ये ना आइबे। हाँ, तोरे बड़का सहूर बाटे घे। ए भौजी, ए। का हुआ टकला हूँ? जानता हूँ, हमारे घरे ना शौचालय के उद्घाटन है, चली आवत जा दुनिया नहीं तो। हाँ, तो हम का करी, शौचालय के उद्घाटन है? अरे चला, हुआँ खाना वाना के व्यवस्था कराए, यही पनीर पूरी बने, मिठाई छेन वाली मिले। अच्छा, खाना वाना कुल व्यवस्था भैया? हाँ, कुल। हाँ, मटका, तू तो पहले ही चली जाओ चाटाई। हाँ, चाटाई चली जाए, जैसे तू बाटू, कुकुरियन की नहीं पहुँच जात हूँ। देखा, तू सब समय सावल जानता हूँ, हम सब बुलाए देते हैं और कहते थे गाँव में ना। ठीक बाटे, जा भैया बुलाए दे। हे भौजी, जानत है? का हुआ है? पनीर वनीर बने और ना खाना जिन बनाए होए आज। ठीक बा, ना बनाओ। हाँ, वहीं से उठाई लाए होए। सबके सहेज देहे बाटे ही, चलिए विधायक जी के फोन लगाए दे और चला आवे, उद्घाटन होइ जाए शौचालय के। हाँ, जात बा घंटी। हेलो। हाँ विधायक जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का ठेलई? ठीक बा विधायक जी। बतावा, कौनो काम बा का? हाँ विधायक जी, काम रहा है, हमरे घर उद्घाटन करे के रहा, अगर आप चलाओ तो बड़ी मेहरबानी रहा आपके। आए, हम कथे बदे विधायक भाई वोट दीन है का जीते है, सुखे के काम है नहीं, और का बा, काम है बतावा, हम आई जाए, आज ही आवे के बा। हाँ विधायक जी, 1 घंटा के भीतर आप आई जाता ठीक रहा, उद्घाटन आ जाई बाटे है। ठीक, हम आई जाए। ठीक बाटे विधायक जी, आप आवा, हम व्यवस्था करत बाटे हैं। हाँ, व्यवस्था करा, हम उद्घाटन तुरंत कर दिए, आवत ही। ठीक विधायक जी, रखत हैं, प्रणाम। प्रणाम, खुश रहा। बस अब विधायक जी आइ जाए, उद्घाटन करवाए ले, जौने हमार नाम होइ जाए पूरा, विधायके से जौन है शौचालय के उद्घाटन कराए बाटे है। ए कहो, ई ससुरवा पगलाइ गे बा। भैया, एकर दिमगवा एकदम भगवान खराब कइ देहे। वो शौचालय बनवाए के उद्घाटन करत बा, विधायक के बुलावत है। अइसन त हम नाई कभौ सुने रहे, हमहू इतने दिन के होइ गए। एकदम एकर दिमगवा सही सही खराब होइ चुका बा। कहो बाबू, तोहरे घर मनई नहीं, नहीं देखात हन, कहाँ होत उद्घाटन? भैया, हमहू के पता तो ना है, नुका नहीं कहाँ गए, लेकिन सुनत है कि विधायक के बुलावत है उद्घाटन के शौचालय के। अरे, तोहार बेटउए इस पगलाइ गे बाटे ने, सब घरे दुआरे करत है, जहाँ का कहते, बिल्डिंग उल्डिंग मिलत है, वही उद्घाटन होत ना है, शौचालय करत हैं। अरे हमहू तो उहे सुने रहे भैया, हो हमहू देखत रहे, शुभ कामे में होत है, हगई मूते वाले घरे के शौचालय के तो ना उद्घाटन होत है। हाँ, सही कहता, हमसे का मतलब है, हमसे सिर्फ खाए से मतलब बाटे। हमका खाए बदे बोलाए हैं, कहाँ निक निक आइटम मिले, खाना मिले, अरे हम भाई, चली आए। हमें तो जान पड़ते हैं, कुछ नहीं मिले, खाना तो खाते हो तो कहीं अरे कहाँ फरार बा। तू ना आ जान तू भौजी, इनका बेटवा नया इतिहास रचत है ना। हाँ, मोटका, ज्यादा तू जिन बोला कर। पढ़े लिखे बाटू ना आई, का जाना? हाँ, तू बड़ी पढ़ी लिखी बाटी। अरे चुप रहा। अच्छा, खाना वाना खुशबू नाहीं आवत बाटे बाबू? अरे, अब खाना वाना हमारे यहाँ बनते नहीं, आज खुशबू को मनी है। कि छत पे बनत होई, के देर जा देखत है। छत पे? हाँ, कि ऊपर ही बनत होई, हउए सोहर उड़ जात होई। तोहका पता ना इनका नहीं भैया, हमका कुछ, हमका कहत रहे। अरे, इनकरे कहाँ? जाना तो भौजी। हमसे कहा, "बाबू, तू खर्चवा दे दिए खिया पे।" हम कहा, "भैया, कहाँ जौन पेंशनिये पावते हैं?" हम कहा, "पेंशनिये पाए तो भैया, वो तू का ना बस संडास के उद्घाटन कर, हम चली पेंशनिया अपन निकाल के तोहका देई।" लागत पेंशनिया में पावत है, वही खुशी में उद्घाटन करावत है शौचालय चालू। हो सकत है। हाँ। तो भैया, हम तो अपन पेंशन इनका ना देब। इनकरे घरे कुल उल्टा ही होत बाटे, नीचे खाना बनाए, छते पे बनवावत है ना। हाँ, तो ओसे क्या, तो ओसे खास मतलब चाहे नीचे सही बने, चाहे ऊपर बने। अच्छा बाबू, कौन कौन आइटम हो बनवावत है? भैया बताए तो ना है, लेकिन बनत बढ़िया बढ़िया होए ना। हाँ, दोनों जनी ये खाए जाए। आजकल तो जानत हूँ, आइटम आप बढ़िया बढ़िया बनत है, सब खियावत है। सुनत है देसी घी में बनवत है, हमका इहो पता लाग है। देसी घी में? अबर का? अरे बाप, तब तो मोटाई के डबल होइ जाब। अरे शौचालय के उद्घाटन करत है, मजाक है, हमें डालडा फालडा ना चले, रिफाइन उफाइन। चला ठीक है, हम जाते हैं। जाई घरे में, कौन जाई? जा, ये मोहरो है, चली जाई से। ठीक है, आ जाओ। हम तो खाबो करब, ले जाब घरे। अब वह बढ़िया ही बे। गदलनो बदे ले जाओ, अपने माऊ बदे। आवा बढ़िया आवत जा। रास्ता फास्ता हियाँ के नाई सही बात, गाड़ी हुई खड़ी कइ दिहे रोडे पे, पैदल ही आवे के पड़त बा। विधायक भाई रहत बनवाए नहीं आ पाए, हैं? पागल है, विधायक भाई लूटे बदे, चली हम खर्चा कइ देई कुल। अरे लूटत है विधायक, रोड वोड बनवाए बढ़ी तो ओकर बाद बढ़ी लूटता ना, चाहे इतना लूटे। दोबारा होई कि ना होई, बनवाए कुल खर्चा कइ देई, बतावत है। बात सही कहत है। लूटे पाटे रहबा की। बात सही कहत है एकदम। आज देखा उद्घाटन बोलाए हैं, चला हम आइटम लहाया खूब, हम फीता काट उद्घाटन कइ देब। चला ठीक है, तब तो बढ़िया है एकदम। हाँ। खूब एकदम खाई जाए पेट भर भर। खूब खाया। खाए ना जाए, जानता विधायक सुरक्षा करे के बोल, जानता है कि नहीं आए? हाँ, खाली भेड़िया नहीं रहा, अभी बफर में लपटिया या भगवान में हिल जाए। हमार से जब सैलरी दे तब एकदम जूझा रहा के वैसे। अरे सैलरी तो सरकार देते बाबू, ले भैया है का? और का? हम विधायक से हमें सैलरी दे, जानता है कि बॉडीगार्ड है हम। हम हो लेबे। तोका सुरक्षा भी तो तोका सरकार पैसे देता है, साथे रहा भी तो ठीक है। चला ठीक बे। कहो विधायक। और का, इनका तो ऊपर से पैसे होते ही भी। चला। आवा चला, उद्घाटन आज कइ दे इनकर। आवा, देखा पहुँच गया ठेले के दुआरे, देखा कहाँ बाटेन ठेले वाला हो तो। ए ठेले! ठेले कहाँ हो? के है भैया? के है ठेले के बुलावत, हम चिन्हत ना आए है। विधायक जी हैं। अरे विधायक जी नमस्कार, हम भैया आप नमस्कार, नमस्कार, नमस्कार। काम है। का भैया ठेलाई, कौनो शुभ में बुलाए हैं आपके? ठेलाई बुलाए नहीं है, उद्घाटन करे के बा, का निका बनवाए हैं, का उद्घाटन करे के बा, आई जात हम चला आए भाई, वोट ना, ना, ना बताएं कुछ। नाही, नाही, वोट वोट देहे रहन, हम कहे भाई चले के परबे करे। क्षेत्र कबू आज वो है अधिकारी आवे के जरूर, यही पछोरो हम जन कुछ बनवाए हैं, हम तो ना जानते ही, माँ खोला ही जाओ ना पाए 10-15 दिन से। अच्छा, अच्छा। तो कहाँ गए ठेलाई बोलावा ना, तो ले चला उद्घाटन कर दे। अरे विधायक जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। आ गया? और का, अरे वोट देहे यहाँ, जिताए यहाँ, अब थइये बोलाए पे। देखा बाबू, विधायक बुलाए दे ना, तहार नाम होए है गाँव में। हाँ भैया, वो तो जानते हैं, विधायक सब के यहाँ ना ही होते बेटवा। तब हमार पहचान बाटे है। अरे तब का? एक फोन के न तुरंत चले। अरे भाई, पता ही है कि जाना विधायक जी। हाँ। अब देखा, उनका पानी नहीं ले आए तो है, तो ओकर बाद तब चल जाए उद्घाटन करे, नहीं? नहीं, उद्घाटन चला कराई दे फट से, उद्घाटन होइ जाए, ओकर बाद खाना ना खिएबो, पानी पिए के फुर्सत ना ले। हाँ। इतना दूरी आए, कम से कम खाए हो गया, दूध बाटी गया, नहीं सब चल ही खाए हो के। ठीक बाटे, तब चला बाबू, चला। अरे विधायक साहब जानता है? हाँ। पानी नहीं पील ना, हमसे पियासा हो गया, पैदल आवत आवत। अरे छोड़ा, इतना पानी कुथा वहाँ बढ़िया बढ़िया आइटम मिले, पानी पी ले बाद पेट में जगह ना रहे। का साहेब? का पेटे में जगह बा हमरे, हम खाबै। वाह देखा, पानी न पियो। पानी न पीबे का? पानियो पियो, अब खाबो करब पेट भर के, हम पहिले बता। पहिले खाए ले, जौन बचे जगह पानी पी लिए, चला। चला ठीक है। चला आवा, आवा, आवा कहाँ, बाबू। कहाँ बनवाया है? पिछवाड़ा बाटे, आवा। चला। बाबू, आवा। आवा। चला भैया। बस बाबू, बस, बस यहीं खड़ा होइए। हाँ भैया, खड़ा होइए। हाँ। जानता विधायक जी? हाँ, बताओ। हम ये दुइ ठो बनवाए ही शौचालय, यही बा उद्घाटन करेगा आपके। जौने हमारे पूरे दुनिया में नाम होइ जाए, विधायके से जवन है ये कराए रहन उद्घाटन। यार, पागल है तू का? का बा विधायक जी? एकदम पागल है, हम तोहार हगनी मुतनी का उद्घाटन करे? अरे, आपको बुलाए के फोन किया, उद्घाटन करे के बाद तो चला आया, कहाँ वोट अरे, तो हमका बता, शौचालय उद्घाटन है, शौचालय बनवाए ही। चुप रहो, तो नकिया काट ले, करे विधायक कितना बड़ा आदमी, बड़ा बड़ा काम जहाँ होत, बुलौआ होत, इनका फुर्सते नहीं आए जाते एको मिनट के। तोरे व्यवहार के नाते चला आ जाते शौचालय, काहे के मतलब उठा कहीं उद्घाटन करा, जो बुलाए के बेइज्जती करता है। अरे तो बाबू, का बिगड़त है? अब बिगड़ी नहीं करे, इतना बड़ा नीच काम के तो ऐसे कही जात विधायक, कैसे बुलाए जात हैं? हम तो सोचे कुछ बनवाए या बड़ा चीज, चली उद्घाटन कइ दे, फीता काट दे, तू शौचालय बनवाए के बुलाए है। विधायक माने कुछ ना जानता है ताई? विधायक मतलब जैसे हम तो आम जनता वैसे ना होत विधायक ही है। अरे विधायक हैं तो पदवी है उनकर का हुआ है, विधायक तोड़ के न्याय बाटे मनई तो सब होत है, लेकिन तो इतना बड़ा अपमान बहुत बड़ा गलत कहे। अब विधायक जी क्षमा कर दें, ये लड़के ही कह गए बस, और कुछ ना। एकर वीडियो वीडियो के तो पठाया जिन ससुर के, हमरे यहाँ विधायक आए रहे हैं। कहता विधायक जी का हम दाग दे। नहीं, अबे देखा, फोन केरन फंस जाबा दगबत। हमें ले फोन केरन तब ही ने। हाँ। इन्हें नंबर आए, ओकरे बाद क्यों ना आए अभी? विधायक कहता मार देगा। ना, कुछ दिन करा जाए दे, वोटर अपन है, अगली बार फिर वोट दे, वोट देबा फिर ना। हाँ, वोटवा देबे करब, लेकिन विधायक जी हम कहते शौचालय के उद्घाटन के का तोहार बुराई बा? हमार नाम हो जाए, फोटो खिंचवा के सोशल मीडिया पे डालब हम। पागल आ, फोटो तो कतई न भेजम, करब ना एकर। काहे के? अगर फोटो भेज दो, बड़ी बेइज्जती हमार होए, तोहार तो नाम होबे के रे, सब कहीं देखा विधायक के बही गया है, हाँ, शौचालय उद्घाटन करता है ना। हाँ, एकर गद्दा का। हम कही देते उद्घाटन, लेकिन फोटो इन खींचे ना, केतो भेजे, नहीं तो हम चला जाए। कैसे हमार नामो होए, तब तोहार इतना बड़ा हस्ती होए, का मतलब बा? तो नाम बदे हमका फंसावता है। विधायक जी, कितना बेइज्जती होए। अरे, ई पागल है क्या एकदम है? राज, क्या? राज, चला, चल जाए, ना करें उद्घाटन। अच्छा, नहीं, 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 विधायक जी, कह दे, ठीक बात है, कह दे, हम सब मुँहे मुँहे बता दे, हमारे ही विधायक उद्घाटन किए रहे ना। नहीं, कुछ बतावे के नहीं ने। हाँ। कतई क्यों कहे के नहीं, तबे हम करब, नहीं तो हम चला जाए। विधायक जी, जल्दी करें उद्घाटन, जानते हैं ना? अच्छा, ठीक बाटे, ला पकड़ा, कैंची काटा। लावा। हाँ, काटा। बाबू, ताली बजाया ना? हाँ भैया। हाँ, चला। हाँ, विधायक जी, जाबा आप एहमे? ना, ना, ओमे हम ना जाब। चला सीधे, अब चल जाए। विधायक कहता हम पेशाबी कइ लेती हम आज। नहीं, उद्घाटन करे के ना है ना ओमे। सुना, विधायक जी जानता, अब देखा उद्घाटन होई बाटे, चला खाना ना खाल तबे जात जाए ना। कतई ना, अब कुछ हम सब खाब, लेकिन अब ऐसन काम ना किए, छोट काम कई हम सब बुलाए ले। कौनो अच्छा काम बड़ा किए तबे बुलाया। अरे इन्हन तो भूखान हैं, दोनों मिले हैं तो खाए ले हैं। ओन्ने खाबे तो ना। हाँ, हम ना खाब, बेइज्जती कइ दिहन तोहरे। देखा, क्यों खाए तो रही हैं? अच्छा काम करा तबे सब खाई। विधायक चला, आज हमें होटल में खिया दिन करेंगे, आज खाना ना खाबा। हाँ, चलो होटल में खिया दे इनके रात खाए की। अरे भैया रहा, जब उद्घाटन के घरे कहीं गिरे प्रवेश के, तब विधायक जी के बोलाए रहे, बॉडी गार्ड के बोलाए, कुछ सेवा के, सब ऐसन काम कभो जिंदगी में के जिन हमरे मरे जिए। ठीक बाटे बाबू, ना करब। हाँ। और वैसे खाना ना बनवाई बाबू, का खाबे करेंगे अरे, ते चला कहे हम जानत ही न बनवाबे। हाँ, बनवाए नहीं विधायक जी खाना। तोरे कुछ बचपन के का खाना बनवाबे, का बोलबे? बहुत चतुर लड़किया बा तो है। अरे बहुत, देखा कहो इतना अपन नाम करे बदे आप कितनी बड़ी बेइज्जती करते, इतनी बड़ी हस्ती आप कहीं चारू अब हम खाना कहो चला खाए काऊ खियो तो। तब कहीं विधायक इतना उतारू रहे, खो चला गए, ओकरे यहाँ हगा मूत के बड़े घर बनवाए रहा, वहीं खाना खाए गए रहे। हाँ, सही कहा। पागल न होए, बहुत चालाक है, हम चालाक बढ़बे कीन। हम कभो राय ना ले, हम ऐसे करत रही। चला फिर कौनो अच्छा काम किए बुलाया, अब राहत बुलाया। ठीक बा, ठीक। हाँ, होई तार उद्घाटन। प्रवेश में। हाँ, ठीक बा, चला। चला, आवा। चला, विधायक जी। आओ बाबू, आवा। आओ फिर, चलो। बोलो। जानता विधायक जी? हाँ। अब खाना वाना बना नाहीं बाटे, जानता ही है, अब जात जात अब। हम सब जाते, लेकिन अब देखा, ऐसन गलती कबहूँ किहे जिन। नहीं, ठीक विधायक जी, ना करब। हाँ। ऐसन कबो भूले में जिन किहे। एक बात याद करिए, हमरे मरे जी, अब तोहका सज्ञान होइ गया है, जाने सुने लायक भाई, इतनी बदनामी बेइज्जती नहीं, साथ समाज वाला काम करा, केहू पुरनिये से पूछ लेवा करा, सीख लेवा करा। अरे तो बाबू, तुहूँ अपने जमाना में कहूँ विधायक बुलाया अपने घरे? अरे तो विधायक बुलाई, कौनो अच्छा काम बदे कि घर, हगा के घर भरे, ओकरे बदे विधायक न्योता दे दे। अब सुन ला, अब कभो न्योता देबा त पहले हम गार्ड भेज के पुछवाउब, देखवाउब, काउ करत है। हाँ, विधायक जी, तबे हम आउब। देख लिए, जरूर आप देख लिए। पहले अपन मनई भेजब। इनके भरोसे जिन रहे, बहुत चालाक है। हमका तो बुलाए ली है और शौचालय उद्घाटन करवाता है। ठीक बाटे विधायक जी, तब चला तब। हाँ, अब जाते, चलो। चला विधायक। आवा। अच्छा, नमस्कार। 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 आवा।